बहिनी, लागत है कि हमरे अम्मा भौजी सब जनी चली गई रक्षाबंधन बांधे, घर केउ देखात नाहीं है। कहत रहन मोटकनऊ, कहत रहन कि ना चलो, लेकिन तू मानियो नाहीं। दुइ ठो बक्सा लदाई दियो है, यहाँ मूड़ फाटा जात है। उतरवा जल्दी मोटकी। देखो झिनकू बप्पा, जैसे आवे लागेन तब्बे लड़ाई कइ लियो रहो घर ही, अब यहू ना लड़ाई कइ लियो। रुक जाओ, गोहराई थे भौजी हमार, के जाने हुआँ घरा मा। भौजी, ए भौजी, भौजी, अम्मा, ए अम्मा। ओका कुल छोड़ मोटकी, तै बक्सवा उतरवाओ जल्दी से। फोनो नाहीं लगाए रहन कि आई थे भौजी, के जाने भौजी हमरे खेते बारी चली गई हुआँ, नाहीं देखात ही। एक नाते कहित है कि नैहरे हरदम हरदम ना जाओ। अभी पंचमी के आए रहिउ और जुरते फिर पहुँच गयू, तो क्या घरे देखाए परी? आए रहिउ राखी बांधे, अब तोहरे भइयो नाहीं है, भौजी लइके तोहरे गए हुइहाँ ससुरारी अपने, केकरे बन्हबो रक्षाबंधन? अरे बहिनी, तू आयु है दादा, आजे चली आयु, बिहान हुआ रक्षाबंधन हो। आजे चली आयु, बिहान बांध जाई सुबेरे रक्षाबंधन। अरे भौजी, सुबेरवा 7 बजे तक बांधे क है, तो हम सोचेन यही जुनिया चली, तो उन्हें सुबेरवा उठ के बांध दिया, नाहीं कैसे पहुँचब, पैदल आवे के रहत है। भौजी, गोहरावत रहन तो नाहीं निकरी, हम तो कही कि चली गई तू। नाहीं बहिनी, ये पहिरत रहन कपड़ा उपड़ा कि लाओ जाई अब। अब बहिनी, पहुना का मुड़वा पे लादे है, बक्सा दुइ दुइ ठू धरे है, देखी था। कहाँ करे इतना परेशानी सहाय लागू है, उतना दूर से बक्सा उक्सा लाद के लइके आयु। चली आओ रहे एक सेट कपड़ा उपड़ा लइके, रात भर रहती, सुबेरे रक्षाबंधन बांध के अपने घरे हुई जाती। का करे इतना कुल कपड़ा लत्ता लाद के लइके चली आयु? सुन लियो मोटकऊ, तू तो अपना बेइज्जती करवावतो ही, संघरिया हमरो बेइज्जती करवावत ही, हमरो कपड़ा भरुवाए ला बक्सवा मा। अरे भौजी, हम कपड़ा उपड़ा ले आए रहन कि रहब 4-6 दिन। जाओ बहिनी, हम जाई थे नैहरे, हमहू आई आइब 8-10 दिन। अम्मो गई हैं मामा किहाँ तोहरे, तब का अकेले रहबो यहाँ, बनइबो खाबो कवन चीज तू? अरे भौजी, भैया तो रहिहैं, लड़कवे रहिहैं। अरे बहिनी, लड़कियो एको नाहीं मानत है, कुल मिला जइहैं, कुल मिला सुन पाई हैं जब से, तब से चिल्लात है, "हमहू मामा किहाँ जाब, हमहू मामा किहाँ जाब।" अब भैया तोरे लइके जइहैं तो संघरिया अइहैं, के बनाई खियाई उन्हें घरा? अब बहिनी, हथवा में का लिए, मिठाई उठाई लेके आयु का? हाँ भौजी, हम कहेन ला मिठाइया ले ले रही हैं, भैया नाहीं कहाँ पाई मिठाइया वहाँ। चलो ठीक किहू बहिनी, दुइ चार पीस निकाल लियो मिठाइया अपने भैया खत्ती। भैया तोहरे केतना खइहैं, कहूँ एक पीस खइहैं। ऐसे डिब्बा में ले जाओ अपने अम्मा किहाँ, हमहू बांध देब रक्षाबंधन अपने भैया लोग के, मिठाइया नाहीं खरीदे के परी। ई के नाते गुस्सा लागत है मोटको भैंसियो तोहरे ऊपरा। नैहर नैहर लगाए रहत हूँ, नैहरे आवे के बाद कौनो कदरे नाहीं है। चलो पहुना, चलो बक्सा उक्सा उतारो, अब बैठो पानी वानी पियो, अब आई गए हो बक्सा उक्सा लेके, तो रहो 4-6 दिन और का करी। अरे पहले हमार बक्सवा उतरवाओ, गरुआत है मूड़, तब रहे वहे के बात बाद में करो। अच्छा बहिनी, बनारसी साड़ी वाड़ी लाई बक्सवा में धई के? हाँ भौजी, बनारसी साड़ी तो लेबे करे हन, बक्सवा में धरे हन, तीन चार ठो बनारसी साड़ी ला हन। तब ठीक है बहिनी, एक साड़ी हम्मे दे दियो, पहिन के चली जाई अपने अम्मा किहाँ। भैया से तोहरे कहिया से कही था कि रक्षाबंधन के जाए का, हम्मे एक ठो बनारसी साड़ी आन दियो, लेकिन लाइन नाहीं। देखत हो भैया बहिनी लोग, ई भौजाई का हाल हुआ, मिठाई लइके आया ना तो वो दे दिया, ले जाए अपने नैहरे, सड़ियो मांगत थी, दिए के बजाय लेही के ब्योंत करे हैं, ऐसन केहू भौजाई होइहैं? और झिनकू बप्पा से हम केतना बड़ोगई करत रहन अपने भौजी का कि भौजी हमारे का दिया थी, का दिया थी, अभी समन्वय सुनत है, काव कहिहैं हम्मे। चलो मोटको, चलो बैठो, पियो पानी वानी तू, और हम जाई घरे, बांध दियो रक्षाबंधन बिहान, तब फोन लगाई, तब आइब लेके जाब। काहे झिनकू बप्पा, रुको रतिया, तब बिहान बांध दियो रक्षाबंधन, 4-6 दिन रहा जाई, तब चला जाई। तू रुको, हमरो बहिनी आवत ही रक्षाबंधन माने, हमहू बन्हुआवे का है, हम तुहाँ लेके बैठा नाहीं रहब यहाँ। ठीक तो कहा थे बहिनी पहुना, जाए दे पहुना, कहीं आजे चला जाए, उन्हों बहिनी लोग तो आखिर रही हैं बान्हे रक्षाबंधन बिहान। ठीक है पहुना, बक्सा उतार दियो और जाओ तुम। साइकिल वाइकिल चलाए नाहीं पाओ तो पैदल आयो है, अब जातो तो देर लागी। ये काहे रुको, अब पूड़ी पनीर कुल बनावे के परी, दाल भात चोखा बनाई ली था, छुट्टी पाई जाई था। जब बूढ़ा टूढ़ा नाहीं चिंता है कि हमार बिटिया दामाद आवत हिन, तो हमें कौन चिंता है, नंद नंदोई के इतना, चाहे रहे और चाहे जाए। चलो बहिनी, चलो बैठो, तू पानी वानी पियो। पहुना कह दे बक्सा उतार कहीं धई दिया, अब लड़कियों घर में धई दिया, और जाए पहुना।